और राम खिलावन बहू जौन ये है ना, ओनका तो जौन तोका बताओ तो भूल ही जात रहे हैं। उहे पूछती, का पता करू? ओनका तो बतिये जिन करा। कहा? जब से ओनका आदमीवा मनसेधुआ नौकरिया पाए बा सरकारी वाले, तब से चटक मटक के चलत हिन। अरे इतना क्रीम पाउडर हार और पहिन लेथिन, लिपस्टिक विपस्टिक लगा लेथिन ना, ऐसे लपकत रहत हिन। हाँ भाई, ये ठीक है। अरे, ई राम खिलावन बहू हइन का? कहाँ जात है भैया इतना सज धज के? अब कैसे जात है मटक मटक के? अब कौने जात है? सड़किया पकड़े चली जात है सीधे का? चली तो, राम खिलावन बहू कहाँ जात है, समझ नहीं आवत है हमको। अरे बहिनी, का करत ही है? अरे बहिनी, अबे हम सुबरही, तू 5 बजे का करे चली आवत है? चुप रहा तू, 4 बजे के उठी यही, 17 घरे चली, 18वाँ घर तहार आटे, दौड़त ही गाँव भर में, सबके हाल चाल पूछत है। अरे हम केहू मने खदेरे सुदेरे से नाई तो का? के खदेरे? देखत रहे हो के मेहररुआ उठी रही ही, बर्तन माजत रही ही, ओसी हाल चाल पूछे, और एक मेहररुआ चाय पियत रही ही, ओके जौन बाटे अंगरुआ मंगरुआ गए, ओके मेहररुआ चाय पियत रही ही, और दूसरे घरे गए देखे तो उ का कहत रहन, झाड़ू उड़ू लगावत रही। ऐसे ऐसे सब घरे निपट गया, तोरे घर तू तो दतुन करत हिया बैठ के। तू का करी, सोए के उठी, हमका दतुन तो करे चली, फिर खाना पीना बनाई। हाँ, जानती हमको कौनो काम ना रहा, सुबेरे उठते मन पहले पूरा गाँव घूमी, सब के पंचायत केकरे घरे का हाल खबर या है? सब का पता ठीक है। कुछ पता उता करू के घरे? अब पता नई पुरान खबर मिली कुछ? नई पुरान अभी ज्यादा क्यों टाइमे ना रहे, बताई नहीं पाई से, लेकिन सब कहीं बहिनी ठीक है। अरे ठीक है। हाँ, सब हलबुला रहन कामे खातिर। और राम खिलावन बहू जौन ये है ना, ओनका तो जौन तोका बताओ तो भूल ही जात रहे हैं। उहे पूछती, का पता करू? ओनका तो बतिये जिन करा। कहा? जब से ओनका आदमीवा मनसेधुआ नौकरिया पाए बा सरकारी वाले, तब से चटक मटक के चलत हिन। अरे इतना क्रीम पाउडर हार और पहिन लेथिन, लिपस्टिक विपस्टिक लगा लेथिन ना, ऐसे लपकत रहत हिन। अरे भैया पहिनी है ना, पहले कहाँ मंगती नेस रही, अब कहाँ सजे संवरत यहाँ। और वो जानती है, देख लेथिन तो बोलती नाय। अब घमंडे चढ़िया, काहे का सकत है। हमरे घरे में अब दाल और नाय बनता है, सब्जी में आप मटर पनीर रोज बनाते हैं। अब खा यहाँ सही है, अच्छी बात यह है। यही बरे सुबेरे उठी सबसे पहले। ए बहिनी, तोका पंचायत करे समय है, हमका ना समय है, हमका खाना पीना बना का, तू न बैठी रहा हमरे दुआरे, हम जात ही। अरे तनी के और बोल बतलाई ले तो चली जाए, फिर और एक आध घर देख ले। नहीं बहिनी, तू एक आध घरे जाए को, तू जा नहीं, हम खुदे उठ के जाती, काहे हमका अबे हमका बर्तन उर्तन मांजे के है। जाती बहू लखत बटे ना, सोचे उ दिखत भाभी जब सोची ऐसे ना हम लगा के बैठ जाए। का करे, सब तोका देख के डरात हन कि भाई, ये 2-4 घंटा जेकर समय उहे बैठे तोरे लगे। हाँ, जा। इनका उठ भिनसार सी पंचायत, उनके मेहरारू ही करती है, उनके मेहरारू करती है, उनके मेहरारू करती है, इनका ज्यादा हो रहा था। कहाँ गई, का करती है, बतावा। 4 बजे के उठी है, का जनी कहाँ गई है, का ला बर्तन उर्तन माजे चाहिए, ये तई के बने के दे पी हुई। अरे राम रे, आवत आवत थक गए हम। कहाँ गई रहू? हाँ? कहाँ गई रहू? घरे गौना में सबसे मिले, देखे का करती है कि कौन मेहरारू। का जरूरी है मिले का? घरे घरे, घरे घरे चुचुआब जरूरी है? अम्मा हो, 17 घरे घरे, 18 घरे घूम, 17 घरे घरे, 18 घरे लास्ट वो आपकी अपने घरे आई है। कतौ तू पौबू लात, जौन घरे घरे, घरे घरे चुचुआत गया। अब बिना, हाँ। ओकर मेहररुआ ना, हाँ। मगरुआ के मेहररुआ, हाँ। कहत रहे, अब हम दाल चावल ना खाई। अब हम मटर पनीर अकेले खाई। तुहे तो ओकर मटर पनीर दे रही, देखी का करे चूल्हा में? देखे ना अम्मा, अब गए रहे, अब बतावे लाग तो सुन ले है, का करी? हम कहत हई मनई अपने टहले बूते अपने घरे आए, आ तू घरे घरे, केहू को खराब लागे, केहू को नीक लागे, तोहका का जरूरी है केहू घरे जाए आवे के? तोहार आदत कभो सुधरे कि ना सुधरे, हमका बतावा। अम्मा हो, आज ओकरे खेतवा में पालक देख के आए बाटे। अबहीं जाब, अभी तो बहुत मेरा रही। अबहीं संझवा जाब, लेके आउब, नोचब, लाउब, बनाउब पालक वालक के सब्जी। अगर केहू खेते से पालकी अलकी लगा, तोहर हम गोटइया काट देबै। एका जान लिही कि तो अपन आदत सुधार लिही। घरे घरे छुछुआए वाली या केहू खेते में चोरी डकैती करे वाली। जौन हमरे घरे में नमक रोटी है, ये खा। अब बर्तन उर्तन माजू, चूल्हा में देखत है माछी भिनभिनात यहाँ, दुआर मुहार सब गंदात है, बासन बसनौरी परा है, तू घरे घरे, घरे घरे नेचू देत गया। कई बजे तोहार बासन चूल्हा होए, कई बजे खाए के बने, 4 बजे के उठी आ तू। चल त अम्मा, अब बनउबे, आइ गए ही। हाँ, दुपहरिया बनाऊ, 12-1 बजे चाय दिहू, 4 बजे खाए के दिहू। सुबेरे फिर उठब, 3 बजे चली जाए। हाँ, 3 बजे नाहीं, 2 बजे उठ के बिहान चली जाऊ। ठीक है अम्मा, जात ही बर्तन उर्तन माज लेबा। हाँ, जा माजा, अब बनवा अपन खाऊ।